अरे दीदी, अरे दीदी, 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 दीदी। का होइगा बहिनी, का होइगा तुमका, का होइगा? काहे इतना जोर जोर चिल्लाती हो? दीदी, दीदी, अरे दीदी हो, दीदी, दीदी, अरे दीदी हो, दीदी। का भा बहिनी तुहका? हमरे बहिनी का होइगा? हमार बहिनी केवल चिल्लाती बा, कहरती बा, दीदी, दीदी कहि के बोलावती बा हमका, लेकिन कुछ बताए ना पावती बा। हमरे बहिनी का होइगा? दीदी, हमरे पेटवा में बड़ी जोर खचाव मची बा। बहिनी, तोहरे पेटवा में पिरात बा? आ दीदी, पेटवा हमार बहुत जोर पिरात बा। हमरे पेटवा में खचाव मची बा, देहिया हमार ऐंठ गोइठ के रह जाती बा। बहिनी, कहूँ तोहरे पेटवा में गैस वैस तो ना बनी बा? कुल्ला उल्ला ना लाग बा तोहरे? कुल्लो लागे बहिनी, पेटवा बहुत तेज पिरात है, आ पेटवा में बहुत तेज खचाव मची जात है। दीदी, हमरे कुल्ला उल्ला ना लागी बा, ना हमरे पेट में गैसे बनी बा, हमार पेट पूरा सफा बा। तो बहिनी, तोहार पेटवा काहे पिरात बा? बहिनी, हमरे भूत ऊत तो ना लाग बा? दीदी, हमरे भूत ऊत ना लाग बा, हमरे बहुत तेज भूख लाग बा, यही के मारा हमार पेटवा पिरात बा। हाँ? भूख लाग बा बहिनी तोहरे, यही के मारा तोहार पेटवा पिरात बा। हाँ दीदी, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। हम 5-6 दिन होइगा खाना ना खाए हई। पेटवा हमार खाना खाना मांगत बा। रुक बहिनी, रसोइया में बासी दाल चावल धरा बा, हम जाती ओका ले आवत हई, तो वही खनवा खाए ले। अब्बे देख, तोर पेट एकदम से ठिकाए जाए। दीदी, दीदी, मोर दीदी, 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 दीदी। अब का होइगा बहिनी? दीदी, बासी दाल चावल खाए हमार भूख ना खतम होए और ना हमरे पेट के पीरा जाए। तौ काव खाबू बहिनी? दीदी, हमार पेटवा पनीर के सब्जी आ तंदूरी मांगत बा। आ यह खाब तब हमार भूख जाए और हमार पेट एकदम से ठिकाई जाए, फिर कबो न पिराए। हाँ? अरे दादा रे, ई तो बड़ी भारी बीमारी बा बहिनी तोरे। आ तोहार बीमारी बिना पनीर के सब्जी और तंदूरी खाए न ठिकाए। न ठिकाए दीदी, और कुछ और खाए लियब तो हमार बीमारी बढ़ जाए। ठीक है बहिनी, लेकिन रोवा गावा ना, सुसका ना, सब आंसू आपन पोंछ लिया। हम चलत हई तोहरे जीजा से चुराए के 15-20 बोरिया गेहूं बेचब, अब बाजारे जाए के बढ़िया वाली पनीर, बढ़िया वाला तेल, अब बढ़िया वाला तंदूरी का आटा लेके आऊ। दीदी, तू पनीर और तंदूरी का आटा और तेल लाए के का करबू? बहिनी, जो पनीरिया और अटवा ना लाउब, त आखिर पनीरिया और तंदूरिया कैसे बने? दीदी, तू दिमाग ही ना लगाए पावती हा। हम तो जानत रहन बियाह गवन होइगा, तू कुछ बुद्धिमान होई गए होबू, लेकिन तू तो हमहू एकदम बैलरिनी हा। आखिर यस काहे कहती हा बहिनी? दीदी, ऐसे ती बियाह के सहालक चलती बाय, मार प्रीत भोज होत बाय, मार बारात आवती बाय, आ सबके खिया पनीर के सब्जी आ तंदूरी बनती बाय। चाहे जेकरे खिया चला, पनीर और तंदूरी खाए के चली आई, घरे बनावे का जरूरत बाय? अरे बहिनी, ऐसे कैसे चली, केहू खिया खाए चली आई? केहू खिया नेवते ना आए बाय। दीदी, तू कौने नेवता ओवता के चक्कर में पड़ी हा? हमरे साथे हमारे एक ठे दोस्त पढ़त रहा, ओकर खबाड़ू नाम बाय, उ दुल्हन लेके आए बाय और आज प्रीत भोज करत बाय। चला वही खिया खाए चली आई, अपने पेटवा के दवैया कैली, दुई मनई खाए, उनके खिया खाना ना घट जाए। अब बहिनी, बिना नेवतवे के? दीदी, अब कलजुग लाग बाय, केहू का केहू नेवता ना देत बाय, सब जात है वैसे खाए खाए आवत है। सही में बहिनी? और का दीदी, हमरे सबके खिया कानी के साल होइगा यह रिवाज चलत बाय। बहिनी, तो तोहरे जीजो को बलाए ली, उन्हों सथवा चले, बढ़िया तंदूर और शाही पनीर खाए आवे, घर खनवा बच जाए। बलाए लिया दीदी, बलाए लिया, लेकिन जीजा अगर पूछिए नेवता बाय तो बताए दियो हाँ नेवता बाय, उनसे देश भर परपंच ना बतियायो। ठीक है बहिनी। चुलबुल के पापा, अरे चुलबुल के पापा। का वाय मोटका, मुँह बाय बाय चिल्लात यहा, बिगहा भरे मुँह फैलावत यहा, कौनो नियामत लाया है चुलबुल के पापा की ताई? चुलबुल के पापा, तू तो हमेशा उल्टवासिन बतियात है, देहिया हमार जार दियत है। नेवता चले के बाय, चलबा? नेवता चले के बाय मोटका? हाँ चुलबुल के पापा। नेवतवा आए बाय मोटका? और का चुलबुल के पापा, नेवतवा आए बा तब त हमरे तब नेवतवा खाए चलत हई। अरे मोटका, तब तो हम जरूर नेवता खाए चलबै। जल्दी बतावा कहाँ नेवतवा बाय? नेवता? बनवारी भैया, कहाँ नेवता खाए चलता हा? हमहू चलबै। डॉक्टर हमें घरे खाना खाए के मना किहे हैं। तोहरी दलिद्दरहे बुढ़वा की, सारे नेवता क नाव सुनते आइ गया तुहू। आ सारे कहूँ नेवता उता नाय ना, आ कहूँ के नेवता खाए नाय जात बाय। चुलबुल के पापा, काहे अस कहता? छेदी काका के नेवतवा खाए ले चला। बेचारे बूढ़ पुरनिया मनई हैं, ये ठंडी में का बनइहे खइहे? कम से कम सलियम एक दिन तो बना बनावा पाए जइहे। हाँ दुलहिन, हाँ, इनका समझावा, हमें नेवता खाब बहुत जरूरी बा। हाँ, डॉक्टर हमें नेवता खाए के कंपलसरी बताए हैं। दुलहिन, हमें ले चला, चाहे सबका छोड़ दिया, लेकिन हमें ले चला। देखत हा भैया, ई सार बुढ़वा केस नेवता खाए के बिलबिलात बा, रोत बा। अरे ई सार बहुत बड़ा दलिद्र बा, यही मारा एका केउ नेवता नाय दियत। ई जहाँ नेवता खाए जात है, जू छोड़ के खात है, एकरे बाद पेट छूट जात, एके थामी नाय पावत। छेदी काका, तू चिंता ना करा, हम तुहे नेवता खाए लेके चलबे, तू बूढ़ पुरनिया मनई हा। दुलहिन, पूरी पृथ्विया पे सबसे नीक तुही हा, तोहरे आगे सगरो हीरोइन फेली हैं। बुढ़वा के देखा सारे का, नेवता खाए ता चापलूसी बतियात बाय। अच्छा चुलबुल के पापा, छेदी काका के ऊपर ज्यादा रिसिया ना परा, चुपचाप नेवता खाए चला। हाँ हाँ जीजा चला, बहुत देर होती बाय। ठीक है सड़वाइन, चला, हम तो तोरे पिछवे रहब। चलत जा सब जने नेवता खाए। सड़वाइन, अड्डा पहुँच गएन, ई तोहरे दोस्तो के घर आए? जीजा, ई हमरे दोस्तो के घर आए। समनवा देखत ना हा, बोर्ड लाग बाय, कभाड़ू संग खजड़ी। हाँ तो सड़वाइन, अमही के देखेन हम, ई त बड़ा बढ़िया बोर्ड लाग बाय। भगवान बहुत बढ़िया जोड़ी बनाए हैं, कभाड़ू संग खजड़ी, केतना नीक नाम बाय। बनवारी भैया, ई सब करम कमाई आए, भगवान अगले जन्म के फल यह जन्म में दियत हैं। अच्छा, अब तोरे सब ज्यादा बतिया ना, जहाँ खाना खवाए जात बाय, अकल्ले मुही चला, खाना खाए के तुरंते घरे चले के बाय, रुके के समय ना हमरे लगे। ठीक है दुलहिन, चला, तुरंत चला। दुलहिन, खनवा में से बड़ी नीक खुशबू आवत बाय, खुशबुए सूंघ के हमरे मुँह में टुबुल चालू होइ गई बाय। छेदी काका, ज्यादा बतिया ना, खाए पे ध्यान दिया, बहुत दिन बाद नेवता खाए के मिला बाय। ठीक है दुलहिन, अब हम बोलबे न करब, केवल खाइन पे ध्यान दियब। थरियवा भर के पूड़ी ले हई, अब मिनटों में बूक के बहाए दियब। नामू, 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 आह! सड़वाइन, खनवा नीक बाय? जीजा, खनवा नीक नाय ना, बहुत नीक बाय। हमें तो सबसे नीक पुड़िये लागत बाय। हम तो बिना सब्जिये के 10-12 पूड़ी सुखे खाए गएन। अरे दादा रे, सब कचरौ कचर लगाए हैं, हम पिछड़ जात हई। लावा अब हमहू कचर के खाई, आव बाव न लखी। नामू, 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 नामू। आह! मोटकी त एतनी स्पीड से खात ब्याय, जैसे लागत बा मुँह में मशीन फिट कराए ब्याय। जीजा, दूसरे के ना देखा, केवल अपने थरिया पे ध्यान दिया। जौन खतम भा हुआ जाके तुरंत लेके आवा। ठीक है सढ़वाइन। बाबू, तू केतना नेवता बाँट दे अहा, अमही आधो मनई नाय खाइन, कुल खाना खतम होइगा, आगे का होए? खबाड़ू बेटवा, हम तुहसे शुरुए में कहेन है कि गेट पे एक ठी मनई खड़ा कइ दिया, उ कार्ड चेक कइके अंदर मनई भेजे। हियाँ के मनई सारे बहुत दलिद्र हैं, बिना नेवते खाए चला आवत ही। देखत हा बाबू, एक से एक सारे दलिद्र बुढ़वा आए हैं, खचाड़ा खचाड़ा, 50-50 पूड़ी खात हैं, जैसे लागत बा कबो पूड़ी देखे ना आए हैं। खबाड़ू बेटवा, एक काम करा तू, सबके कार्ड चेक कर डारा, आ सार जे बिना कार्ड के नेवता खाए आए बाय, ओका सारे के मार के भगावा। ठीक है बाबू, हम चलत हई, सबके कार्ड चेक करब। घूरे भैया, अरे घूरे भैया। का वाय हो, का वाय? कस तू हमें खाना खात के डिस्टर्ब करता हा? खाना बाद में खाया, पहले हमें शादी के कार्ड दिखावा। तुहका हम शादी के कार्ड दिखाई? हाँ, पहले हमें शादी के कार्ड दिखावा, एकरे बाद खाना खा। शादी के कार्ड तो भैया हमरे मलकिन के लगे बाय। अपने मलकिन का बुलावा। मोटकी। हाँ? भैया, ई मोटकी कहाँ गायब होइ गए? मलकिन तोहरे कहाँ गई? भैया, पता ना कानी कहाँ गायब होइ गई। अमई अमई यही खड़ी होइके खाती रही। खबाड़ू बेटवा, यका सारे के बांध के मारा। ई सार दूसरे क औरत का आपन मलकिन बतावत बाय, आ सार बिना शादी कार्ड पहुँचे नेवता खाए आए बाय। अरे बपई हो, अरे माई हो, हम भाई यही में लकचरा, यही में लठिया लेके ना उरा, हम बहुत मारता भाई, रहम कइ दिया, मेहरारू बेधारा वाले मनई हई। मेहरारू बेधारा वाले मनई आ सारे, त बिना शादी कार्ड पहुँचे नेवता खाए आउ बा। बहुत कस के मारता भाई, तेल लगाई लिया, सब कुछ करा भाई, लेकिन कबहूँ मेहरारू के ऊपर भरोसा न करा।